हम जानी था ई घुंघटहिया जौन बा ना, ई हमन का सुनावत ही है। जाओ बूढ़ा, तुहू जस हयू, हैं? हम तुहे का करे सुनाई बाए? अरे खुद सहन पंचमी है, जाई थे नैहरे आज, तो मार गाय डारी था, और तू का करे सुनाई बा? हम कौन गर्ज परी है हमार? हम सब जानी था बूढ़ा तहार, कलुआ का बप्पा लइके हमें जात है ना, तो तोहरे बर्दाश्त नाहीं हुअत है। चुपाए मारो बहिनी, आय, जात हू पंचमी करे नैहरे, तो खुशी खराबे में यहाँ जाओ कि झगड़ा लड़ाई कइके जाबो? हम जानी था बड़की जिज्जी कि बूढ़ा काहे खौरियान बैठी हैं, इनके बिटिया बसंती चंपा नाहीं आइन है पंचमी करे, यही के मारा खौरियान हैं। ना रिसियाई, तू सब तो जाती हो अपने नैहरे पंचमी करे, हमार बिटिया ना आई तो रिसियाई ना? हाँ, हमार सब पे कौन गलती है बूढ़ा? हाँ, हम सब तो अपने नैहरे पंचमी करे जाबे करबे, चाहे तोहार बिटिया आवे और चाहे ना आवे। अरे अम्मा, काहे चिंता करती हो, आ जइहें दोनों जनी। हाँ, और पूड़ी पकौड़ी जौन कुल बनावे के रहा, गोझिया गुलगुला सब हम सब बनाए के धइ दिहन है, खाली उन्हें सबका आई है तो खाए के है, बनावे के नाई है। का जनी कहिया अइहैं बिटिया हमार, हाँ? सबके बिटिया दुई दुई चार चार रोज पहले ना आइ गई पंचमी करे, और हमार बिटिया भाई आज ना आइन, पंचमी है। अब रंजा, तू तो सोचत हो हमार बिटिया चार चार पाँच पाँच दिन पहले चली आवे, और हमें सबका काहे नाहीं पठौती है? आज पंचमी है लेकिन अबहियो नाहीं पठैउ है जाए कहिया कि जाओ चली जाओ टीएम से। हाँ, अबहियो हम सब यहीं बैठी हन, गोझिया गुलगुला कुल जब छान दिहन है तब अब तैयार हुई है। नानी, अब ढेर बोलो ना, और जो तुम लाली लिपस्टिक लगावे को तो चुपाई मार के लगा लियो और जाओ नैहरे अपने। सासू अम्मा चिंता ना करो, बस सब जनी आ जाई हैं। चलो माई, तैयार होइ गई हो तो चलो, लइके चली तुहका। ए कल्लू बप्पा भाई, तनका टीएम लागे। हाँ, तनका भाई हमें रंग वंग लगाओ, खबर की जी लगा ली तो वही लागे हम लगाई। वो देर करबो ना तो हम जाबे ना करबे। हाँ, बस यहीं बैठ के शौक सिंगार किहो। 12 वर्ष लागत है तुहैं सबका तैयार हुअत। का जनी कवन लाली लिपस्टिक पोते में लागी हयू। ए कल्लू बप्पा, ए, अपने नैहरे जाई थे जाने, कोनो मामूली बात नाई है। हाँ, घास छोले नाई जाई थे कि ऐसे उठ के चल देई। सजब संवरब ना। ओ बनठन के नैहरे ना जाओ ना तो चार मनई थूके लागत है कि पता नहीं कहाँ बियाह कर दिए, बिटिया बहुत दुखी है। और जब सज संवर के जाओ ना तो चार मनई देखत है, कहते हाँ अच्छे घरे हैं, आरामे हैं, सुखी हैं। तुहाँ सबका का है, बस एक ठो पैंट बुशर्ट डाल लिहो, चल दिहो, रेडी हो गयो। अगर 2 मिनट के अंदर तू बहरे ना निकरू तो हम बताइ देते कि लइ ना जाब तुहैं, चाहे जौन होइ जाए। का समझत अपने आप के यहाँ? अगर तू हमें छोड़ ना जाबो तो का हम अपने नैहरे के रास्ता नहीं जानी थे? तो जाओ ना, जब हमार जरूरत तुहैं नाई है तो जाओ, चली जाओ, हम ना जाबै। चली तो जाबे करबै। अता दे हमें बियाह के का हम रास्ता नाई जानी थे, चली जाबै, रह दियो तू। अहे जब हम अपने नैहरे जाई थे तो बिना झगड़ा लड़ाई का हम कब्बो नाई गए अपने नैहरे, कब्बो ऐसा नाई हो सकत कि हम सुख से चली जाई। कहती इनका नानी का कैसे इल्जाम हमरे बेटवा पे लगावती हैं, झगड़ा तो अपना करथिन और इल्जाम हमरे बेटवा पे लगावती हैं कि तू लड़त है। अरे बेटवा पे इल्जाम नाई लगाई बुढ़ंचा, वैसा है तो कहन है। एक बात बताई थे कल्लू के बप्पा, अगर तू हमें नैहरे लेके छोड़ा ना गयो तो फिर ठीक ना खाए। हम तो अकेले चली जाबे, लेकिन फिर ये घर में हम कदम ना धरबे। हम अपने नैहरे रह के अपन जिंदगी पार कर लियब। मैं कल्लू के ले लिया और उन्हें जियाओ पालो, हाँ? हमें नाई जरूरत है, हम केहू के लेके ना जाब। ई का कहत हो रे कल्लू के माई, ई बताई दे, हाँ, अब हम लड़का से पालब कि कमाबे धमाबे? कुल हम कुछ नाई जानित है, अकेला हमार जिम्मेदारी ना हो लड़के बच्चे, तोहरो जिम्मेदारी हो। मन का जहाँ लेके जाओ, मन का बम्बई लेके जाओ, मन का यहाँ रखो, मन का है जौन करो, लेकिन हम नाई बाझी हन। अगर तू हमें नैहरे लेके ना गयो तो, अगर हम अकेले नैहरे गए, हमार बेइज्जती भवा, तो भले छुट्टी छुटौहल के नौबत आ जाए, हम अपने नैहरे में रहब, लेकिन यह घर में कदम ना धरब हम। इनका बड़ा घमंड है ना अपने नैहरे, तो जा नैहरे में अपने रह के अपन जीवन पार करो और लड़का के चिंता तय ना कर। हाँ, लड़का हम यहाँ से पाल लेब। रह जाती हूँ माई, हाँ, तू तो और आगी में घी उड़ावती है। तू लागत है कि हमार घर उजारे में लागी है, हाँ, नहीं तो हमार रिश्ता तुरवाइन दिया बाऊ। का भैया, तू एका घूंघटहिया डरात है, हाँ? अब ऐसे डराए के रहबो? अगर इन्हें हमार मर्द बने के शौक हुए, तो हमें तो इन्हें डराहिन का परे। हम एको चक्कर तुझसे ना कहब कि हमें नैहरे लेके चले खाए। अभी तहार फैसला है। अगर अपने माई के बात माने के हुए, तो जाओ अपने माई के लेके रहो, मेहरवा से अपने छुट्टी पाए जाबो। नहीं नानी, महतारी बात ना माने, तहार बात जरूर माने। हाँ अम्मा, तू सब त्योहारे के दिने झगड़ा लड़ाई करे में बाझ गयू, हाँ? अब जात हो छोटकनू तो जाओ लेके जाओ। अरे मेहरारू हुआ तो मेहरारू तनिका 2 मिनट ज्यादा तो लगबे करे, हाँ? बवाल मचाए हो। हम वहीं बैठा हन बहरे, हाँ, जब तैयार हो जाए तो फोन कर दिहो, हम लिहा चलबे तुहाँ। देखियो बड़की जिज्जी, मर्दन कहिया ऐसे हड़कावे के चाहिए, तब वो लाइन पर आवत है। बुढ़ंचा ज्यादा खौरियाओ ना, बिटियो तहार आवत होइहैं। हाँ, नहीं तो पतोहन के जोन देखे बरी रहती है, वो पतोहिए मुँह में पानी दई है, बिटिया ना ही डावे अपने ससुरे से। हाँ बहिनी, आज पंचमी है, आन अपने नैहरे पंचमी करे। अब एक महीना ले रहबे बहिनी, कैसे बूढ़ा से अपने बहुत लड़ झगड़ के तब आए पान है। खूब बढ़िया अपने भौजाई लोगन से सेवा करवेबे और बढ़िया बढ़िया बनइहैं, हम खाब। ए बहिनी, कुल लड़कन का नैहरवा लेके ना आयन, चार ठोरे कहिया वहीं छोड़े आयन घरे अपने, खाली तीने ठोरे के लेके आयन। अरे लड़कवे, गोहराव अपने नानी मामी कइहाँ, हैं, मुँह बाँधे खड़ा है आओ। नानी, अरे नानी, मामी आओ, मामी। अरे सबके कनवा में ठेठी दीन है का? हैं, केउ सुनती नाई है? मामा नमस्ते। खुश रहा हमार दचिदरी बच्ची। और बच्ची ठीक हयू? जाओ घर मा, जा बच्ची घरा मइहाँ। हम जाई तोरे भौजी कइहाँ पंचमी करवावे, उनके नैहरे लइके। अरे भैया, अब हम सब आए हैं यहाँ पंचमी करे, तब तू लइके जात हो भौजी कइहाँ उनके नैहरे, हाँ? अब हम सब बनाई तब खाई? तो तोहार का मतलब है कि हम सब अपने नैहरे ना जाई पंचमी करे? अब आए तो जाओ रहा, और एह जुनिया और संझा भर तो हम सब बनाएन हन पूड़ी पकवान, वह खायो, फिर हम सब आए जाबे, हाँ, बनाए खवैबे। हाली आ जाओ छोटकी भौजी, अबहीं हम सब रहबे। अब का हम तोहरे मर्जी से जाब, तोहरे मर्जी से आइबे? अरे बिट्टी, चिंता ना करो, तोरे भौजी कहे लौटार लेबे बिहान। कौनो बात नहीं भैया, मझिलकी भौजी और बड़की भौजी तो हइये हैं, इन्हें लइके जाओ। जाओ भाई लोग जाओ, कुल चीज बना धरा है, खाओ पियो। ठीक है मामा। अब चलबो, अब तुहे नाई दिया रुआ था, हाँ, कि खाली अपने बहनिया के खड़ा होके निहारबो? अरे चलित है मलकिन, अब जाओ बच्ची, तू सब भीतरी मइहाँ जाओ, खाओ पियो। हाँ, हाँ भैया, तू सब निकरो, हम सब जाइत है। चल बिट्टी चल, अबहीं मझिलकी मामी और बड़की मामी होइहैं। अरे अम्मा, हाँ देखो, मझिलकी मामा, मझिलकी मामी। चलो मालिक हाली से। ए भौजी, तू सब नैहरे जात हियो, हम सब आने केकरे बल पर? अरे बसंती बच्ची, देखबे ना किहन, जाइत अपने नैहरे बच्ची पंचमी कराए। अरे बच्ची, चिंता ना करो भाई, बड़कई भौजी और अम्मा हैं घर मा, जाओ पानी पत्ता पियो। चलो बहिनी, कौनो बात नहीं, कम से कम अबहीं घर में बड़की भौजी तो हैं, वही चाय नाश्ता करवाए देहैं और का। जाओ बहिनी, हम दो रोज बाद लौटि आइबे, ज्यादा दिन ना रुकब। ठीक बा भौजी, जाओ। चली हाली से, नहीं तो बड़कई भौजी चली जाए तो हमें ताई चाय पकौड़ी के बनाए। एक हमरे किस्मत खोट है, हाँ? मझिलकी मोटरसाइकिल से चली गई, छोटकी स्कूटर से चली गई, और हम एक साइकिल पर बैठ के जाइत अपने नैहरे। तो अबकी अपने नैहरा मांग नाई लेती है, राखी बंधवाई, कह दो कि हम मोटरसाइकिल दे दियो। ढेर तू हमार दिमाग ना खराब करो, हाँ? नहीं तो अतना कमात हो, तू मोटरसाइकिल नहीं खरीद सकते हो, है? अब आधा उमर बीत गवा है, हाँ? ये उमर में अपने महतारी बाप से मोटरसाइकिल हम मांगब? अरे दैया रे दैया, ई तो बड़की भौजी हुआ, यहू जाती हैं का? जब यहू चली जइहैं तो हम बनाए खाब का? नमस्ते भैया, नमस्ते। तू सब घर में बैठो, नानी तोरे अगोरत है, हम जाइत अपने नैहरे, दो रोज में लौट आवे पंचमी कई का। अरे भौजी, तू चली जाबे तो घरा के रहे? हाँ बच्ची जाओ, अगोरत है अम्मा। अरे दादा रे, जौन खाना पानी बनाए होइहैं, कुल बर्तन निखरे, सब हमहिन के माँजे परे संझक जोनी। वही चंपा बहिनी जानो ना आई हैं। जाओ, जाओ बहिनी, जाओ, अम्मा अगोरत हैं, जाओ भीतर मइहाँ जाओ, खाओ पियो कुछ। आओ हाली से हो, ना तो जो कहूँ सासू अम्मा हमें रोक देहैं ना, तो मैं जीव का नरक हो जाए। अरे बिट्टी, आई गयू? हाँ, हाँ, आई गन। तीनों पटोहियन के तो अपने पठा दियो नैहरे। अब हमरा सबका बनाए खवाए के, हाँ? आना आराम करे कि यहाँ काम करे? ए बिट्टी, कुल बनाए चुनाए गए हैं, गोझिया, गुलगुला, तमाम मेर मेर के पकवान बनाए हैं। चलो सब जने खाओ। तू हमार त्योहार बेकार कर दियो, हाँ? बताओ, दुइ चार रोज सब जनी नैहरे बैठी रही है तो यहाँ बनाए खवाए के। अरे बिट्टी, अब चंपा बहिनी आ जइहैं, दोनों जनी मिलकर करेव धरेव, हाँ? नहीं तो त्योहार रहा, सब जनी रिरियात रही, सासू अम्मा पठे दियो, पठे दियो, तो पठाई दिहन। चलो अब सब खाओ पियो। चलो बच्ची, चलो आओ लड़के। चलो बहिनी, चलो तू हाली से। ए बिट्टी, दमाद बाबू चला गए, रुकते तो वो गोझिया गुलगुला खाते आराम से। चुपाई मार तू अम्मा, गए तो हुआँ खाए गोझिया गुलगुला, हाँ, नहीं तो कौनो जरूरी यहीं का खाए। हाँ गई भौजी, गोझिया गुलगुला बनाए ना यहीं कि लाए के दिए खाई पी। पता नहीं काहे नाई लइके निखरी, कल यहाँ संझावै से तो भीतरा मइहाँ हाली हैं, का जनी काव काव बनावती हैं। जा बहिनी बलाई था। पतोहिया रे, पतोहिया। का हो बूढ़ा, कुछ करे ना देबो का? हम अपने जाए के नैहरे, हाँ, वह तैयारी बनावत रहन। ए, जात ही भौजी तो जाओ अपने नैहरे, लेकिन जौन गोझिया गुलगुला बनाए हो, लाओ दे दियो, खाई हम। इतना सत्यार जे गोझिया गुलगुला बनावे, हाँ, जगह खाए खुआए ते बनाए डारे, मैदा धरा है, सूजी धरा है, खोवा धरा है, जाओ बनाओ और खाओ। ए, तू माई आना पे नैहरे पंचमी करे, तो अपने हाथ से बनाई तब खाई। जब माई नैहरे में हमें बनावे खाए को तो का करे हम आई, अपने ससुरन में ना रही। मन कहे आओ, मन कहे ना आओ, केउ बलावत नाई है कि आओ, हैं, नहीं तो। अरे माई देखी, ये तो चली गई पे नैहरे। कौनो बात ना बिट्टी, जे गई तो जाए दियो। हाँ, हम दोनों जनी बनाए खाए लीन जाए। तो बड़की जिज्जी के फोन हुआ है। हेलो, हाँ बड़की जिज्जी। का करते छोटका, नैहरे मौज करत हो बढ़िया बैठ के? हाँ, हाँ बड़की जिज्जी, भौजी हमरे इतना बढ़िया बढ़िया सामान बनाए नैहरे गई हैं कि काव कही। यह जरा कहता कि एक लागन कुल खाए ली। हाँ? रसोइया में यहाँ बैठी हैं बड़की जिज्जी खाहिन। माई हमरे जबरदस्ती ठूसे दिया थी मुँह में हमरे कुल। बहुत बढ़िया बात है रे, तहार भौजी बहुत नीक हैं। से बड़की जिज्जी तोहरा भौजाई खूब सेवा करत हुए, काव काव बनाए हईन? काव कहे रे छोटकी, तुसे काव छिपाई? हाँ, हमार भौजी चार रोज पहले नैहरे चली गईन। बूढ़ महतारी हमार रही, खाना पानी बनावे जात रहीन बहिनी, तो हम कहा रहा देव अम्मा, हमहिन बनाए डारी था। तो का लेहाल बिट्टी, हमरे आ रही त्योहार करे, और पतोहिया हमार पहिले न खसक गए नैहरे। ए बड़की जिज्जी, तोहरे से ढेर तो हमरे मौज है। हाँ, हाँ बहिनी, मजे में तो हइये हू हमसे। बड़की जिज्जी, मझिला जिज्जी का हाल चाल मिला कि नाई? अरे नाई बहिनी, अब्बे उन्हों के लगे फोन करबे, हाल चाल लेबे कि का हाल चाल है उनके। अरे बिटिया हमार, जो बिना किहा अतना अपने भौजाई के बखान किहा डारत बाय, जो कह के गए होती तो कतना बखान करत। तो बड़की जिज्जी, हम रखी थे फोन और मझिलो से बतवा लो, तनका हाल चाल ले लियो। हाँ, हाँ बहिनी, ठीक है। भवानी परे जाए, नाही तो झूठा अपने नैहर तारीफ करे के परत है। अब बड़की जिज्जी खान ना है कि अपने नैहर पोल खोल दी। क्यों अम्मा, झूठा अम्मा हाँकत पर अपने जेठानी से, अब ना तो हाँकित तो अपने नैहर बेइज्जती करवाइत। सही कहत है बिट्टी। अम्मा, तू लगाम कस के रखबे नाई किहू, हाँ, नहीं तो एमे ना होती जैसे हईन, जैसे हमार बुढ़ंचिया किहा है ना वैसे करतियो तो शुद्ध रहतीन। भौजी, अरे हे भौजी, ला भौजी कुछ पूरी सोहारी बनावा तौन दियो हम खाई, हमें बड़ी जोर भूख लागी है। बिटिया हमार भुखान बाय, मांगत है खाए का, और पतोहिया हमार पता नहीं का करती भीतरी में घुसरी। तू आइ गयो माई, जा दुआरे बैठा, और हम भौजी से निकलवा लेके आई था अपने ताई तोहरे ताई। अम्मा तू चिंता ना करो, आज नीक नोहर तो भौजी बनाएन होइहैं। हाँ, कवन आई जनतीन कि नंद आही मुहारे बैठी है, तो कुछ नीक नोहर बनावे चाहे, पंचमी है। भौजी, अरे हे भौजी, का जनी कतना टेम लगावती है, हाँ, भिनौकर देखी तो भीतरी में घुसरी है, वो भाई निखरी नाई। लियो बहनी, रोटी सब्जी बनाए हन, खाए लियो। कहो भौजी, भिनौकर से भीतरी में यहाँ हाली हयू, तो ये रोटी सब्जी खाली बनायू है आज त्योहार एक दिन? तो कैसे बनाए डारी कुछ नीक नोहर आए? जब तहार भैया, तहार महतारी सिलेंडर ना भरवइहैं, तो का सबका हाथ गोड़ लगाए के खाना बनाए डारी? सदा गीला कंडा है घर मा, कौनो मेर फूंक फूंक के तब हम जाए के रोटी सब्जी बनाए पायन है। उतना बन गवा, बहुत बना, जानी कि नाई? मन कहे तो खाओ और नहीं तो ना खाओ, हम बाझिन आए हैं। हाँ, अम्मा यही ताई बला रही हूँ, अम्मा पंचमी करे ताई। का करी बहिनी, कहाँ से गैस सिलेंडर भरवाई, इतना महंग है। सुन लियो बे महतारी का जवाब, हाँ? आराम से खाओ पियो जौन मिला है, ओकरे बाद में चलते बनो अपने घरे। हाँ? हेलो, हाँ बड़की जिज्जी, का हुआ रे मझली? अरे बड़की जिज्जी, बस यह खाई थे गरम गरम मालपुआ, भौजी हमरे छाने हैं। हाँ, कहिन लियो खाए ले बच्ची, गरमाए है। खाओ मझला, नहीं तो ठंडाई जाए, बाद में बतवावा जे घरे आई का है। हाँ, हाँ बड़की जिज्जी, ठीक है। चलो अम्मा, जौन मिला तौन खाए लीन जाए। हाँ, यह हम सब आए हैं पंचमी मनावे नैहरे। हाँ, हाँ बिट्टी, जाओ खाए पी लियो और चली जाओ, तो सखी उखी आए हैं, झलवा अलवा झूल आओ। ठीक है अम्मा। दूध कंडा बार के तब इन्हें भतार काटो के हम मालपुआ खवैबे, हैं? कि गैस सिलेंडर भरवा के ना देहे तो का हम अपन हाथ गोड़ लगाई? अब बहनी चंपा, जाओ नला पर से ले आओ पनिया। नहीं, हम ना जाबे, हमें शरम लागत है, हमें सखिया सहेलिया देखिहैं तो काउ कहिहैं? ये तो कहिहैं कि नैहरे आई है बर्तन धोआवे हैं, नहीं तो। अरे जा तू ना ले आओ, मार सखिया सहेलन के डराती है यू, हाँ, क्यों जाने जाए कि हम बर्तन धोआवे आए हैं, जाओ ले आओ। हम ना जाबे लावे, जाओ तू ही ले आओ। हैं? देखो भौजाई लोगन के कतनी हरामिन है, बनाए बनाए के चली गई है सब जनी, अब हम सब बर्तन मांजी धोई। बच्ची, तू सब लड़त ना, जाओ ला, हम मांजे डारी था। इनके दशा देख लियो, बूढ़ पुरनिया है का भी बर्तन मांजे जाती हैं। टोला मोहल्ला मनई देखिहैं तो काव कहिहैं कि इतनी बड़ी बड़ी बिटिया बैठी हैं ससुरैतिन, और ये बूढ़ा मांजत हैं बर्तन। जाबो कि ना जाबो? हैं? पनिया लइबो ना? हम ना जाबे लावे, जेका जाए को लावे ते जाए लेके आवे। तो जाए ना जाबे, पंचमी कहिया आराम से बैठ के खाबे, हैं? तो अपना सब जनी चली गई नैहरे, हम सब यही कराही और बटुली बटुला के खपरी छोड़ाई, हैं? नहीं तो। अरे दोनों काम नहीं करती, ओसे ढेर तो लड़त ही हैं। ऐसे जा पनिया ले आओ। देखो दीदी, हरदम हरदम हमसे ना कहो, हम जाब अब ना लावे, बस बताए दिहन। और ना मांज पाओ तो ऐसे धाई दियो। नानी नहीं तो ऐसे बर्तन धाई दिया भाई, तो चार ठो लड़का तू लेके आए हो, चार ठो हम लेके आए हैं, कुल काव खइहैं? यही डाल दीन जाए, वही सब लड़के खाए ले हैं। अरे नानी, दुई चार रोज रुक रुक सब आई हैं, जानी जुरते ना फाट परी हैं, हैं, खिचड़ी खाए पेट ना भरे। नानी नाही तो, हैं, हमार पतोह रहती तो तोह सबका एक तीर नाई तोड़े पड़त रहा। अब आज नाई है तो मार लड़े डारत ही दोनों जनी। जाई था हम पानी ले आई पाई, कम से कम सबे देखे तो, हैं, जाने तो कि पतोहिया नाही तो बुढ़िया काम करे थे भाई। अरे अम्मा तू ना जाओ, हम जाई था। रहा दो नानी लुआ, क्यों गया ना करो, जाओ सब अपने अपने ससुरे में यहाँ गया किहो।